कुछ देत है का? देत ना, ना लेत ही। हमहू लीत है। का लेत है? हम सब कुछ लीत है। कहाँ के बाबा है? नकली बाबा बन के आया, फर्जी बाबा। चड्ढा बाबा ही। यार, गाँव में तो कुछ बोहनी ओहनी भा ना यार। अब चली तो बड़ा गाँव लागत है, चला हिमाली। तो बताई यार, कुछ तो मिले, का पगो जुगाड़ तो बनबे करे। हरि ओम महाकाल। ये तो बहुत ज्यादा ट्यूबवेल भरे रहा, कहूँ खेत ओत हो लागत है यार। चलिए, बहुत कीचड़ कइ रहे हैं। हर हर शंभू, हरि ओम, हरि ओम। कहू है बच्चा, दइ दिया। नमस्ते बाबा। पहुँचा, पहुँचा। का बाबा, का लेबा? का देबा बच्चा, निहुरा देबा, पहुँ देबा, सब लेब बच्चा हम। का भाई बाबा, कावा निहुराई, कावा पहुड़ाई के? आशीर्वाद है बच्चा। अच्छा बाबा। जौन में कुछ दिन जाए, हाँ। बाबा का आशीर्वाद तोरे पीछे पीछे है हमारे। आशीर्वाद तो ये है। बाबा, का लेबा? का देबा बच्चा तू? जौन चीज लिया था। जौन चीज हो, कल आवा दिया। बतउबा तो का का लेबा? आटा, गेहूं, चना, दाल, मसूरी, दाल, तेल, नून, सब का, कौन सा, सब दे दिया। का बाबा बता दे, हमार समझ में ना आई। समझे में नहीं आया बच्चा? नहीं। कह रहे हैं कि तेल, नून, आटा, गेहूं, चाउर, रुपया, पैसा, जौन हो, सब दिन जा बच्चा का, सब होगा, कल्याण होगा। और जल्दी लाइए, हम दूसरा घर देखें अब। ठीक है। हाँ, जाइए, लाइए। का बाबा, हाथ देखा था? का बच्चा, हाथ में पीलिया हो गया का? बाबा, पीलिया उलिया ना भवा हमारे, हमारे मिलो लेकिन ना। अरे, हथवा के देखी तो यार, था। रुक जा बच्चा, झोली ओली रख दी, बताई फिर बेचारी, है ना? बच्चा, ता भविष्य तो बहुत आगे चलते है, निकले एक कमी है, हरिओम। का बाबा, हमार कौन कमी है? बच्चा, एक गोली तहा कम बहावत है। चल, एक गोली ले, मैं आज तू बता, हम रोज हमार गोली बहावत रही थी। बाबा, तू कैसे जान गया हमार गोली ना मारता है बंदूक? हम अंतर्यामी है, हम अंदर के भेद सब बता दी थे। अच्छा बाबा, सब कुछ जाना है ना? हमें कसम चला, दी करसुल दी खा के सोई जा। गोली खाए ना खवाए थे, जौन हुए दिन जा, रुपया पैसा, गहना गुरिया, सोना चांदी, भैंस गोरू, आटा पिसान, सब दिन जा हमें। बाबा, हमार करसुल न खावा तू। बच्चा, गोली खाए को तो हमें चौरिया पाए जाबा, हमें दिया हम चली। तू फर्जी बाबा है। फर्जी बाबा ही हम? हाँ। ला बच्चा, दा जौन हुए, गेहूं चाउर, और हमें आगे दूसर दुआर देखे दिया। ला बाबा, मेरे लगे 10 ठे रुपया है, ले ला। हाँ, लावा तो 1 घंटा एक बकवास करे रहा, घुमा फिरा के आया 10 पे। बकवास करे दिन भर ससुर, न कुछ, ये 10 रुपये दे। चलिए, अब दूसर देखी, इतने दूर से जब आई, 10 रुपये बोहनी बट्टा भाई। अरे, झंडी मार गिर जाती है। हाँ, नमः शिवाय, शंभो नमः शिवाय। हाँ। हर हर महादेव शंभो। कहू है बच्चा? मैं लगत तो कहू है ना का? कहू है बच्चा? लगत तो कहू देखा उखा नहीं ना। हाँ? कहू लागत है सब सोवत होंगे, दोपहर में नहीं के बज गए। 12 ज्यादा होता है। कहूँ निखरे कि ना निखरे? दुआरे बाबा वहाँ कुछ दिन जाए बाबा के नाम से। लोहा टीना प्लास्टिक जौन हुए। भंडारा चाटो खर्च पहुँच जाबा। जल्दी आवा, दिया 2-4 किलो। बच्चा भंडारा है। भीख दे दिया 5-6 किलो। सब्जी है, साथ में चीनी पूरी है, सोहारी है, भूसा भात है। आवा जल्दी निखरा, झाँका काम में, आवा ले जा आलू गोभी। अरे कहू निखरबो करेगा, ऐसे बरबराते रहबे। रुक जाए, काला भूत करता ही। चल बच्चा, लाठी वाठी लेके आ, डंडा उंडा। तू ना चिल्लाता कब्बे से का? हाँ बच्चा, मैं नहीं चिल्लाते, भीख दिन जाए। भीख? हाँ, अरे गेहूं चाउर आटा जौन हुए दिन जाए। हाँ, भंडारा है करावत भीख मांगत है? कहाँ भंडरवा है बाबा? अरे वहीं भंडारा करावत है लखनऊ में। लखनऊ? हाँ, बड़ा तगड़ा भंडारा है। तुम्हें हियाँ दी, जाबे लखनऊ खाए। अरे हमार साइकिल ला चला जाए ना। साइकिल ला? हाँ, 15 फुट वाला बस आए, गाँव गाँव सबका उठा उठा लेके जाए। आए? हाँ। हमरो गाँव में आए? तोरो गाँव में चार ठे हेलीकॉप्टर दौड़ा देबा। दौड़ा देबा? हाँ। पक्का? पक्का, नया खर्चा, भिखिया दिया। कै दिन बाद आवे का भंडारा, पहले ही बताओ। साल भर के बाद। हाँ, साल उल्लू। अरे, 2 महीना बाद। तू उल्लू बनवाए आया कि? अरे, उल्लू ना बनाते बच्चा, भीख मांगते, भंडारा बहुत तगड़ा है मन। भंडारा है, हाँ? जहाजी ला खवावा जाए, मनई। बाबा, तू चड्ढा उड्ढा में कैसे टहरत है? तो मैं ना आवे चड्ढा बाबा। चड्ढा बाबा, चड्ढा पहन के टहरत। तो बच्चा कैसे टहरा जाए, पैंट बुशर्ट में? बहुत तगड़ा धंधा पकड़ ले। बाबा, बच्चा, धंधा ना हुआ है। नाही, बहुत तगड़ा धंधा पकड़ ले है बाबा। बच्चा, धंधा तू समझाता, हमें लागत है कुछ करे पड़े। नाही, का करैया, का करबा हम? कुछ करबा ना बच्चा। भूत ऊत करैया, हाँ? भूत, बच्चा, भूत। लगातार डंडा, भूत ऊत ना क्या ना बाबा, फिर जा लिया हम बिगड़ जाबे हमरे सब। बिगड़बा कैसे बच्चा? काला जादू। गाँव में लूटे ना वकरा बाबा, सब गरीब रहा। बाबा लूटन ना, ना बच्चा, तू अब उल्टा बोलता हो बात। उल्टा बोलते ही? हाँ। अबहिन कहाँ उल्टा बोले? अब तो उल्टा करेगा। लूटे भाई हम। तो वो करते, अब बताता 1 साल बाद भंडारा खाया हुआ मेरे। 6 महीना बाद आए। 6 महीने तो का कहता 1 साल बाद उल्लू बनवाता। जहाज दौड़े, हेलीकॉप्टर। ये बताओ, तू हमसे लड़े आया है, भिक्षा मांगे आया है तू? भीख मांगे बच्चा, तू हारी वारी की बात करता है, तुम्हें खुद सोचे चाहिए, मैं द्वारे जोगी बाबा कौन आवे? अरे बाबा, एमन हम कौन गलत तुम्हें बोल देना? अब तू कहता भंडारा के चाहिए, तो जब बतउबा हमरो सब तो देबे तब भंडारवा खाए उबे। हाँ, तो जौन हुआ 16 आना, 32 आना, चरन्नी, अठन्नी जौन हुआ, गेहूँ चावल। हम गेहूँ लेते, आटा लेते, भुजैठा राठा लेते, सब चीज लेते हैं हम। भुजैठा राठा? अरे भुजाई मतलब भुजा वाला? हाँ, दाल, गेहूँ। अच्छा, अच्छा। लेकिन बाबा देखा भाई, अबहिन तो कातिक लागा, सावन में झके हो रहा है, ना धान भा, ना गेहूं भा, ना चाउर है, ना आटा है, ना पिसान है, ना नून। तो का मतलब हम बरसाई का पानी वानी? अरे नाही बाबा, कुछ जौन हुआ दिया का हुआ? समय में आया, आषाढ़ में आया, यहाँ झके भगवान कहूँ जोर देता है, सड़ सुड़ जाता है, कहूँ कुछ। लेकिन चला ठीक है, भंडारा 6 महीना बाद आहे ना? 6 महीना बाद आहे, नीचे बैठा के ऊपर खवावा जाए। नीचे बैठा के ऊपर खवावा जाए? हाँ बा, बच्चा। चला, चाहे जैसे खवाया, हमरे सब पहुँच जाब टाइम से। हाँ। तो भेजबा कि ना भेजबा? भेजा जाए, आए ट्रैक्टर है, बस है, जहाज है, हेलीकॉप्टर है, सब चीज आए और तैयार रहे, पैंट बुशर्ट। ला, हम 10 रुपया दे दी, काम चल जाए ना, 10-20 रुपया में? या बच्चा। भैया नाना का बताई बाबा, समझा अरे करा। कहूँ नाना, डटो गहुआ दे दिया काट बोरी। भैया नाना, मलकिन उलकिन क्यों भैया नाना का बताई? दिया के 10 ठो रुपया ले, लंबे लंबे बात करता है। बाबा तू बहुत गलत समय पे आ गया। अब सुना, अब की भंडारा कराला, अब की कराला। जब वो धान उन कट गए, तब वो नवंबर वंबर में आया तो तुम्हें चाउर गेहूं सब दीन दे। हाँ बच्चा। तब बढ़िया भंडारा हो। ला ये पैसा है, ले ला। जानता है? तो सब दे देंगे बच्चा, झूठ तेल सब बाबा, 30 रुपया है, एक कमला समला खावे कि ना, 20 रुपया रह ला, बोले ना। चला शिव शंकर शंभू। आशीर्वाद बढ़िया वाला दे, तू तो बढ़िया वाला देते, मेहरारू है, 15 के दायरा हो, अब चले दे बच्चा। 15 के दायरा होए? हाँ, हर हर शंभू। भंडारा पहुंचा। हेलीकॉप्टर से। हर हर महादेव शंभू। कौआ बच्चा, लागता कौआ ना में लागता कहाँ विदेश उदेश सबका। शंभू, हर हर महादेव। खोला यार गेटवा यार, आवा हे दुआरवा पे। शंभू, हर हर महादेव। क्या बच्चा? का भैया, का काम है बताओ, किस कमरवा पीटत है? भैया ना हे, बाबा हे, दादा। तोरे ऐसे बाबा का हम बहुत देखिए। कहाँ के बाबा है तू? घोरौआ पर के। घोरौआ पर के? अच्छा, का देता है? कुछ देता है का? बेद ना, ना लेत ही। हमहू लीत है। का लेत है? हम सब कुछ लीत है। कहाँ के बाबा है? नकली बाबा बन के आया, फर्जी बाबा? चड्ढा बाबा है। ये कहाँ के नवा फैशन वाले चड्ढा नवा बाबा है? पुरान, बहुत ज्ञानी बाबा है, बहुत विकास कारण भाषण। अच्छा, अच्छा। हम इतना उम्र के होइ गए, आज तक का हमें केहू चड्ढा बाबा, चड्ढी बाबा, बंडी बाबा, हे बाबा, ओ बाबा, अबे आज तक का ना मिला रहे। हाँ? हम मिला ही। हम मिला ही? हाँ, तो देखा था फिर? सब हाथ, गोड़, पीठ, सब देखी थे। हाँ, तो बतावा, हमरे मलकिन यहाँ खतम है, ला बतावा, तुम्हें बताई थे। ओहो। का भा? तोरे मलकिन तो वहाँ है। हाँ। निकल गए दूसरे घर यहाँ। ओ हो हो हो। मलकिन यहाँ, लेकिन वो दूसरे के घरे। दूसरे घरे में ज्ञानी महाराज, ज्ञानी। अच्छा बताओ, हमरे कै गदहरा हैं, देख के बताओ तो बताई तुम। 512 गदहरा हैं। 512 गदहरा, मजाक करता है, सही बताओ। बाबा, अंतरामी बाबा ही, अंतरामी बाबा। ई लठिया देखत हा, ऊ लाठी मारब, ये बा तोहार बाबा और बबल्ली, वही बोरवा में भर देब, ओमन भर देब, निकल लेब। आया तू हियाँ से फर्जी बाबा बन के, हाँ? चाहे ना बेचारिन का? साले हमार मलकिन अहाँ ना चली गई ऊपर। और हमरे वो हाथ ना देखे रही हैं। हाथ ना देखे रहे। ना अब्बे झूठ बोले, अब फंस गया, झूठ बोलता है। पन्ना देखे रहे शरीर पन्ना देखे रहे। देखा था, डाल देब ये लठिया मुँह में। चला जाला। देवा न देवा तू? का देबे? रुपया पैसा, गहना गुरिया सब। ना निकल ले। और हमरे गाँव से तो बिल्कुल निकल जाना, तो हम जोने जोने गली कहीं जलबा, वही वही गली कहीं आओ, मारब कौ लाठी तुम्हें। चला। फर्जी बाबा बना। 30 रुपया मिलिन गया है, अभी जुगाड़ होइन गया है। चला पहले पी।